अरे वाह, कैसे बेवकूफ बना दिया है इन लोगों को, देखा आप लोगों ने। अब वो 4 लाख रुपया मुझे लेने हैं, बस किसी तरह से इनके बूढ़ा को, नीलू के बूढ़ा को इमोशनल ब्लैकमेल करूंगी और 4 लाख रुपया निकाल लूंगी इनसे, फिर अपने बेटे के पास भिजवा दूंगी। उसके बाद फिर जो है अपने बेटे बहू को यहीं बुला लूंगी बढ़िया। हाँ, नहीं तो देखना अब नीलू के यहाँ कैसे हम लोग बढ़िया जम के रहते हैं। अब जाई देखी जा, हमरे बहिनी परेशान न हुए, रोआवत न हुए, हाँ, नहीं तो जाई समझाई दी जाए उन्हें, कोनो दिक्कत ना होए। अब खूब मजे करेंगे नीलू के ससुराल में, यहीं रहूंगी अब मुझे आगे, लेकिन यहाँ रहने के लिए कुछ और करना पड़ेगा ताकि मेरे बहू बेटे भी यहीं रह जाएं। किसी तरह मैं नीलू के आदमी को यहीं बुला लूँ, हस्बैंड को, फिर जो मैं खेल खेलूंगी, ऐसा खेल खेलूंगी नीलू के साथ कि नीलू को पता भी नहीं चलेगा। नहीं तो मेरा पूरा सब कुछ बर्बाद हो चुका है, तब हम लोग रोड पर रहेंगे क्या? अब यहीं रहेंगे। और ऐसा कुछ करूंगी मैं कि नीलू बेशक यहाँ से चली जाए, लेकिन मैं यहाँ रह जाऊँ अपनी बहू बेटों के साथ। बहिनी, हे बहिनी! अरे बाप रे बाप, नीलू आ रही है। ला, मुझे नाटक करना पड़ेगा रोने वाला। हाँ, नहीं तो नीलू को पता चल जाएगा तो मुझे तुरंत भगा देगी। अबहीं हमरे बहिनी बैठी रोवतै हैं। हाँ, नाहीं तो कतना समझाएन कहेन अपने बहिनी से कि अब ना रोवा, अब काहे का कौन तुमका परेशानी, हियाँ रहव आराम से। हाँ, नाहीं तब देखत ह बहिनी। बहिनी, हे बहिनी, अब काहे का रोवत ह? अब कौन तुम्हें दिक्कत परेशानी है, आय? काहे रोवतू हो? ना रोऊं तो क्या करूं नीलू? तू बता ना, क्या करूं मैं रोऊं ना तो? तेरे यहाँ तेरे लिए बोझ बनकर रह गई मैं। मैं कभी नहीं सोचती थी कि मैं किसी पर बोझ बनकर रहूंगी। क्या करूं नीलू, बहू बेटे भी वहाँ परेशान है लंदन में। मुझे तो कुछ समझ में ही नहीं आ रहा कि मैं क्या करूं। ए बहिनी, पहिले रोआवा बंद करा, आ उके बाद एक बात बताई देई, जहाँ जाओ न हुआँ परेशान टरेशान, हाँ, नाहीं तो तुमका जब एतना सब परेशान करत रहे, तब ना ये सोचिन रहे, आय तुम महतारी रही बताई दियो हमका, आय यहू मेर करे के चाहत रहा उनका। अरे नहीं नीलू, जैसा तू सोच रही वैसा नहीं है तेरा बेटा, लेकिन क्या करूँ नीलू, उसकी भी मजबूरी है, उसके पास पैसे नहीं है नीलू, बिल्कुल पैसे नहीं थे, इसीलिए उसने मुझसे बोला था। उसको पता था कि मेरी मम्मा कुछ ना कुछ व्यवस्था कर देगी, लेकिन क्या करूँ नीलू, नहीं हो पाया मुझसे ना। अब मैं जा भी नहीं रही हूँ लंदन, पता नहीं किस हाल में होंगे बहू बेटे मेरे। ए बहिनी, अपना रहे के पउतू ह, रहव आरामे से, ठीक है? तुमका हियाँ कउनो दुख, दिक्कत, तकलीफ न होए, आ ई रोब गाँव बंद करो। अब बेटवा पतवा तुम्हार चाहे रहे ढंग से रहे, चाहे न रहे, दिक्कते में रहे, ओका तुमका नहीं सोचे का। नहीं तो एक बात बताई दी, तुम हमरे हियाँ रहो, अब तुम पूरी जिंदगी ही रहो, तुम्हार सेवा पानी कइ द्याबे, लेकिन जौन अपने बेटवा पर रहे लगे जाए कोशिश न करियो, और जैसे जाए कोशिश करियो तैसे वो सब पैसा को करिहैं। कहाँ पइहो इतना पैसा? ऐसे तो सही बोल रही है नीलू, मैं तो रहने के पा गई हूँ तो मैं रहूँ आराम से, मुझे क्या जरूरत है उन लोगों को ध्यान में रखूँ, है नहीं तो अगर उसे मेरी फिक्र होती तो मुझे बुलाता नहीं वहाँ लंदन फिर से, मुझे पैसे लेने के लिए क्यों भेजता यहाँ पर? मुझे वहीं रखता ना, मैं अपने पास ही रखता। रहने दो, जाने दो नीलू, सही बोल रही है तू अब। हाँ तो ठीक है बहिनी, चला अपन कपड़ा लत्ता बदली लिया और अटैची मा से कपड़ा निकाल के धई दे अलमारी मा अपन, समझू? और चला बाहर बैठा, चले बूढ़ा लगे अपन। हाँ नहीं तो यही ना घुसरी बैठी रहा हरदम अकेले, ना ऐसे रहियो, यही रहियो गई हो अपन, तुम परेशान रहियो, तबीयत खराब हुई जाई, समझो? ठीक है नीलू, मैं कपड़े उपड़े बदल कर आती हूँ, जो काम होगा मुझे बताना, मैं करवाऊंगी, ठीक है? अरे बहिनी, कउनो काम धाम नहीं हवे, खाली तुम कपड़ा लत्ता बदल ली, चलो सबके लगे बैठा उठा अपन बोलो बतुआ बस। हैं, नहीं तो टहलिया हम पंचे कइ लेत है। आ तुम्हारा आदत नहीं है कउनो टहल करे के, रहे दे तो टहल वहल करे ताई ना करो। जब धीरे धीरे आदत पड़ी जाई, रहे लगी हो तब करे लगी हो तो अपन करवायो। ठीक है बहिनी, हम चलित है, आओ तुम कपड़ा लत्ता बदल के, ठीक है? अब बैठ के यहाँ रोई वोई ना आओ। मैं यहाँ काम करूंगी। देखो इसको कैसे बोल रही है, धीरे धीरे काम करने सीख जाओगी तो काम करना तुम यहाँ। मैं अपने बहू बेटे को भी बुला लेती हूँ यहाँ पर, देखना कैसे बुलाती हूँ। और तेरी सास ही बोलेगी कि बुला लो अपने बेटे बहू को, यहीं पर अपना रहेंगे, जो है अपना काम वाम करेंगे, बिजनेस करेंगे, देख लेना। और अगर तेरी सास नहीं कहेगी ना तो वो 4 लाख रुपए तेरी सास से मैं ले लूँगी किसी तरह करके, उसको इमोशनल ब्लैकमेल करके, फिर अपने बेटे के पास भेज दूँगी और कह दूँगी चुपचाप चले आओ अपना, यहाँ आ जाओगे तो कोई यहाँ से भगाएगा नहीं तुम्हें। रहना अपना, जब बिजनेस अपना करने लगना यहाँ पर इंडिया में तो अपना अलग रहने लगेंगे हम लोग। हाँ, नहीं तो बहुत ज़्यादा बन रही है, इसका घर बसा हुआ है ना, इसीलिए इसकी बातें इतनी ज़्यादा आ रही हैं, मुझे समझाने आई है। देखना, इसका एक दिन घर उजाड़ूंगी मैं, और यहाँ मैं अपना पूरे व्यवस्था करूँगी अब। हैं, नहीं तो देख लेना इसका घर मैं कैसे उजाड़ती हूँ। बहुत ये चकर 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 करती है, सिर खा लेती है मेरा। हैं, नहीं तो बोलती है बेटे बहू को क्यों सोच रही हो उसके बारे में? मतलब मेरा बेटा है, बहू है, मैं उसके बारे में नहीं सोचूंगी और किसी के बारे में सोचूंगी? बड़ी आई है, ज्ञान दे रही है मुझे। चलूँ कपड़े बदल लूँ और फिर अपने काम पर लग जाऊँ, क्योंकि मुझे यहाँ से बहुत कुछ करना है यहाँ पर। तो इसलिए मुझे रोज़ हर एक नई चाल चलनी पड़ेगी, ताकि ये लोगों को सही लगे एकदम से कि मैं सच में बहुत परेशान हूँ, ऐसी सी बात हो रही है। और उसके बाद ये लोग मुझे तो रहने के लिए बोल ही दिए हैं, फिर मेरा बेटा बहू भी आ जाएगा, उसे भी नहीं यहाँ से निकाल पाएंगे। तब तक मुझे यहाँ पूरा व्यवस्था करना पड़ेगा अपने लिए। नीलू की बुढ़िया नहीं दिखाई दे रही है, पता नहीं कहाँ मर रही है। आती तो मैं झूठ का फोन करके अपने बेटे से बात करने लगती। हाँ, नहीं तो आती, दिखाई तो दे पहले वो। छोटकी, ए छोटकी, का जानी कहाँ गए है छोटकी, बोलबे नहीं करत है। आ रही है, आ रही है, मैं शुरू कर दूँ अपनी एक्टिंग। देख बेटा, तू मुझे फोन करके परेशान मत कर, ठीक है? मैं किसी तरह यहाँ तो रहने लगी हूँ। मुझे ऐसे इतनी शर्म आ रही है, तेरे पैसों के चक्कर में मुझे अपनी बहन के घर में चोरी करना पड़ा। हाँ, तू बता बेटा, मैं क्या करूँ? देख प्लीज बेटा, मुझे परेशान मत कर, मेरे पास फोन मत कर। तो मैं कहाँ से लाऊँ बेटा पैसा? तो क्या करूं बेटा, नहीं है तेरे पास पैसे, तू अब जेल में जाए, कहीं भी जाए, मैं क्या कर सकती हूँ बेटा? मैं तेरी मदद नहीं कर सकती हूँ, कुछ भी नहीं कर सकती हूँ, ठीक है? देख बेटा, वो 4 लाख रुपए मैंने माँ जी को दे दिए हैं। अरे वही नीलू की सास को मैंने दे दिए बेटा, उनके पैसे थे। नहीं मांग सकती बेटा मैं उनसे पैसे। पता है तुझे बेटा, इतने अच्छे लोग हैं ना नीलू के ससुराल वाले, इतने अच्छे हैं, और मुझे यहाँ रहने दिया ना, यही मेरे लिए बहुत है। नहीं बेटा, मैं उन लोगों से पैसे नहीं मांग सकती, मैं यहाँ रह रही हूँ वही बहुत है। इतना बड़ा एहसान तो वो लोग मुझ पर ऐसे ही कर रहे हैं। बताओ भला, कोई रहने देता है यहाँ पर मुझे, हैं? क्या करूँ बेटा मैं? चोरी करके, उसके बाद चोरी किया मैंने, उसके बाद उन लोग सब भी मुझे माफ करके यहाँ रहने दिया है, तो मेरे लिए यही बहुत है बेटा। हमका लागत है बेटौना एकर ज्यादा परेशानी मा है जानो। हाँ, नाहीं तो 4 लाख दे दे यही का बेचारी का। माँ परेशान है, कितना रोया जात है बेचारी, कितना परेशान है। देख अब पतोहा से अपने बात करित है, आ 4 लाख दे दीत है यही का अपन, दे दे अपने बेटा के बिजनेस शुरू कर लिए, लेकिन ये यहीं रहे अपन, ये ना जाए पावे। हाँ, नाहीं तो देख बेटा, अब मैं क्या करूं? मैं तेरे बिजनेस में कोई भी और काम, व्यवस्था नहीं कर सकती। जो अपना था वो तो मैंने बेच के तुम्हें पहले ही दे दिया। नहीं बेटा, यह तेरी मौसी का ससुराल है, यहाँ मैं पैसे किसी से नहीं मांग सकती और न मैं वो 4 लाख मांगने जाऊंगी उसकी सास से। ठीक है बेटा, मेरी बहुत ऐसे ही इंसल्ट होती है। बता, मेरी वजह से तेरी मौसी की भी बेइज्जती हुई है। क्या करेगी बेचारी वो, बताओ, क्या सोचेगी मेरे बारे में सब यहाँ पर? देख बेटा, तू जेल में जाए, कहीं भी जाए, मुझे उससे नहीं मतलब है। तो मैं क्या करूं बेटा, तू जेल चला जाएगा तो बहू को भी ले जाना साथ में जेल। हाँ, दोनों बच्चों को भी ले जाना जेल में, मैं नहीं वो कर रही हूँ, ठीक है? अब फोन रखो बेटा, मेरे पास बार बार फोन करके फोन मत करना, अब बार बार फोन करके परेशान मत करना, ठीक है? अब का भा बच्चा, काहे इतना परेशान हो? का कहत है बेटा तुम्हार? अरे वाह, लोहा गरम हथौड़ा मार दो अब, मस्त, अब बढ़िया बुढ़िया फंस जाएगी मेरे जाल में। कुछ नहीं माँ जी, फोन करके बार बार परेशान कर रहा है मुझे कि माँ जी कहीं से 4 लाख रुपए का इंतजाम कर दो। मैं कहाँ से कर दूँ माँ जी अब 4 लाख रुपए का इंतजाम? अब वो जेल जाए, कुछ भी हो, मैं क्या कर सकती हूँ? मुझे तो वहाँ से भेज दिया पैसे के लिए, उसके बाद ये भी नहीं सोचा कि मम्मा कहाँ से पैसे का इंतजाम करेगी। रो ना बच्चा, जब से तुम आए हो तब से रोते बीतत है तुमका, हाँ नाहीं तो रो ना। जौन है, कितना जौन हवे, 4 लाख रुपया का करिहैं बच्चा? बिजनेस में उनके का होई के दिक्कत का है जौन हवे, वो तुमसे 4 लाख रुपया मांगत हैं, वो 4 लाख तुम दे दिया सही होई जाई। हाँ माँ जी, 4 लाख देने पे उसका बिजनेस फिर स्टार्ट हो जाएगा, लेकिन माँ जी इतने पैसे मैं कहाँ से लाऊंगी, कहाँ से उसको दूंगी? आपको तो पता ही है, जब उसके डैडी खत्म हुए थे उसके बाद मैं गांव में सारा चीज बेच के लंदन ही चली गई थी बेटे के पास, सारा पैसा उसको दे दिया। अब बिजनेस में इस समय लॉस चल रहा है, बिजनेस बोल रहा था अगर नहीं कर पाऊंगा तो मुझे जेल जाना पड़ेगा। आपकी बहू इधर उधर भटकेगी बेचारी, कहाँ जाएगी? मैं क्या करूँ माँ जी? मैंने बोल दिया उससे कि मेरे पास फोन करके मुझे परेशान मत कर, बहू को भी अपने साथ जेल में ही ले जाना, वहीं बैठकर अपना खाना, फोकट का खाना। ई का कहतू ह बहिनी? ई काहे जेल चला जइहैं? हाँ, नाहीं तो अपन घर वर लिहे रहे, कहत रहे है, तो काहे जेल मा चला जइहैं? अरे नौकरी आए, अपन दूसर कहूँ नौकरी के लिए, बिजनेस नहीं चल रहा है तो। हे बच्चा, एक काम करो ना, जौन 4 लाख रुपया तुम हमका दिहु रहे, हम दइ दी तो दइ दे अपने बेटवा का, नहीं पतोहिया तुम्हार कहाँ बच्चा आने शहर मा, कहाँ यहर वहर भटक्यो करे, हाँ नहीं तो वह 4 लाख भेजवाइ दियो, लेकिन बच्चा तुहैं नहीं अब जाइ क है हुआँ, तो हमरे पंच के पास रह्यो आपन, यहीं आपन रह्यो, तुम्हार मन कहे अपने एकई बहिनी खियाँ चली जाई, नैहरे चली जावा करियो आपन, हमका पंच क उससे नहीं कौनो दिक्कत है, लेकिन तुम लंदन न जायो, ठीक है? अब पतोहिया कहाँ जेल में लइ जइहैं बच्चा, यह मेरा नहीं ओकरा जात है, ठीक है? तो परेशान ना हुओ, वह 4 लाख रुपया दइ दी, उठाए के आपन दइ दे अपने बेटवा का, कल लगाइ दे बिजनेस में, स्टार्ट हुइ जाए इनके बिजनेस, आपन करे लगिहैं। अरे नहीं नहीं माँ जी, मैं आपसे वो 4 लाख रुपया नहीं ले सकती हूँ। वैसे इन लोगों का बेचारी का मैंने चीज जेवर बेच दिया होता तो बर्बाद कर दिया वैसे ही। अब वो 4 लाख मुझे दे दोगी तो इन लोगों का जेवर का क्या होगा माँ जी? उसे इन लोगों का जेवर ही बनवा दो, मुझे नहीं चाहिए माँ जी वो 4 लाख रुपए। हे बिटिया, आपन बिटिया तुमका माने ना है, तो इका मतलब ई नहीं जौन तुम कहियो तौन हम मान लियाबे, ठीक है? ये पंचे जेवर न पहिनिहैं तो नाही सही, लेकिन अब बेटा पतोह मुसीबत मा है, तब ये हमें ना करे का, ठीक है? पहले उनका सबका व्यवस्था हुआ के चाही, फिर पाछे का जौन है हियाँ ये सब चीज गहना पहिने, ये सब जेवर गहना पहिन ले लटकाई लिए। अब बेटा पतोह मुसीबत मा रहे, जेले मा रहे, तो का मतलब निकरत है? अरे दादा रे दादा, बहिनी हमरे का कहि रही हमें, अबहीं एतना समझायन कि उनके सबके चक्कर में ना परो बेटा पतोहे के, लेकिन देखतू हो बहिनी, इनका जो नहीं मानत है, है नहीं तो। अरे नहीं नहीं माँ जी, मैं वो 4 लाख रुपए लेकर के मैं बेटे को अपने नहीं दे सकती हूँ माँ जी, मैं कहाँ से वापस करूँगी, आपको लौटाऊँगी माँ जी? अरे बच्चा, तुमका लौटावे के कहत है? जब तुम्हार बेटा बिजनेस करे लागी अच्छे से, तब कहि दिहु, तब आपन लौटाई दे। हाँ, नहीं तो अबे तुरंत लौटावे तुमका के कहत है? हाँ माँ जी, अगर मेरा बेटा ने वापस नहीं किया पैसे, उसका बिजनेस चलने लगे, वो फोन ही ना करे मेरे पास, अपना नंबर बदल दे, तो मैं क्या करूँगी माँ जी? मैं कहाँ से वापस करूँगी फिर? अरे बच्चा, ना अपन यहाँ पैसा ना वापस करिहैं तो तुमका कौनो जरूरी नहीं वापस करे, ठीक है? तुम आराम से रहा और रोब गाब बंद करो। चल, अब हम तुमका 4 लाख रुपया दइ दीत है, दइ दिया अपने बेटौना का। हाँ, नहीं तो। इतने आसानी से ये बुढ़िया मान गई, मुझे पता ही नहीं था कि मेरे ये झूठे आंसू पे बुढ़िया इतनी जल्दी पिघल जाएगी। ये तो बहुत अच्छा है आइडिया, झूठे आंसू बहाओ और पैसे कमाओ। वाह, क्या मस्त आइडिया मेरे दिमाग में आ गया। अब वो 4 लाख रुपए अपने बेटे के पास भेज दूंगी और उसे बोलूंगी, बेटा, लंदन से इंडिया आ जा। इंडिया में जो मज़ा है ना, लोगों को बेवकूफ़ बना के भी कमाया जा सकता है पैसा। सोचो, 2 मिनट का काम था, दो आंसू क्या बहा दिए, बुढ़िया तो 4 लाख रुपए देने के लिए तैयार हो गई। अब ये दे देगी, उसको ले जा करके मैं अपने बेटे के पास भेज दूंगी। चलो, एक काम मेरा हो गया। अब दूसरा काम करना है, नीलू के आदमी को यहाँ किसी तरह बुलाना है। उसको यहाँ एक बार मैं बुला लूँ, उसके बाद फिर मैं देखूँ क्या करती हूँ यहाँ पर। बुढ़िया, देखना मैं यहाँ कैसे चक्कर चला के यहाँ अपना राज करती हूँ अपने बेटे बहू के साथ। देखत है मोटका, तोर बहिनी तो दिनों दिन बेचारी केतना रोवत परेशान केतना है। हाँ, नाही तो एका देख के बड़ा दरिया के लागत है हमरे तो। का करी, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। अब 4 लाख रुपया दइ दीत है बच्चा। हे सासू अम्मा, एकदम छोटकी मझली से तुमका पूछ लिए के रहा। हाँ, नाही तो उनके सबके चीज के पैसा है, भले हमरे बहिनी परेशानी में है। अब बेटौना इनके काहे फोन कइ के परेशान का सासू अम्मा? जब इनका हुआँ जाहिन का नहीं तो केस रुपया, केस पैसा वो जेल में जाए, और जहाँ मन कहे तहाँ जाए, उससे हमें का मतलब है? हमरी बहिनी नहीं जाती हवइ ना लंदन, वो यहीं रहिहैं, तो काहे का तुम 4 लाख रुपया दिए कहि दिहु हवइ? ए, नहीं तो पहले छोटका मझिला से पूछ लिए के रहा, बेचारिन के चीज गहना बेच उठा हवइ, तो उनसे सबसे तो पूछ लिए के रहा। चलो वैसे छोटकी मझली ओकरे नाई कहि दे, दइ दियो। हाँ, नहीं तो लेकिन एक दाई पूछ लेइत है, चलो। का जनी काहे हमरे बहिनी कुछ अलगै मेर लगती हवइ अब। है नहीं तो उधर बेटवा पतोहन का निकाल दिहिस कहती हवइ। आ यहर ये 4 लाख रुपया खातिर परेशान हैं। कुछ माजरा समझेन में नहीं आवत है इनके। ये का चाहत ही, का करा चाहत ही। जाई देखी बहिनी छोटका मझिला का कहती हवइ। है नहीं तो बूढ़ा पहले पूछी नहीं, भक से कहि दिही कि दइ द्याबै हम। बला छोटका मझिला का बलाई, कहाँ है, देखाई नहीं पड़ती दोनों जनी। हे छोटका, छोटका, हे मझिला, हियाँ बहिनी बूढ़ा बलावती हैं। ए बड़कई जिज्जी, काहे गोहरावत रही है? अरे बहिनी, हम नहीं गोहरावत रहिन हवे, सासू अम्मा बलाइन है, सुनि लियो, जाइन हुक बतिया सुनि लियो। ए नहीं तो। का है सासू अम्मा, का कहा चाहत हो? हे बच्चा, यह बलायन है कि इनके बहिनी बहुत परेशान है, बेचारी के बेटौना परेशान है। अगर 4 लाख रुपया न दी, आपन जौन हवे बिजनेस ना शुरू करे, तो बेचारा जेल में चला जाए, का जनी का होइ जाए ओका। तो ओकर मेहररुआ कहाँ यहर वहर भटके, मेहरारू जन आने शहर कहर मा हैं, अति दूर हैं, हैं, तो परेशान हुइहैं। तो यह कहत हन बच्चा, 4 लाख रुपया तुमका सबका कौनो एतराज न हुए, तो ओका दइ दे, आपन दइ दे अपने बेटवा का, आपन वो सुख से हुआँ रहे, ये सुख से आपन हियाँ रहे। का है बच्चा, हम महतारी आए, भले केतनो बेटवा बेकार निकल जाए, लेकिन महतारी के जिउ छटपटावे करत है बेटवा पतोहे सब नतिया नतकुर खातिर, हाँ नाही तो। हे सासू अम्मा, त हमार सबके जो चिजिया गहनवा बनवावे कहती रही हो, ओकर का होए? ए बच्चा, तुम्हरे सबके वजह से उनका भला होइ जाए अगर, तो तुमका आशीर्वादे मिले। के जाने वो सब और ढंग से कमाए लागे, तुम्हार सबके मर्द अपन बढ़िया कौनो नौकरी पाए जाए, बढ़िया कमाए लागे, तो चीज गहना कौन बात है बच्चा? हैं, अब चीज गहना पहन के घूमो, केहू के बेटवा पतुआ जेले में रहे, हैं, कैसे लागी? नाई नीक लागत है ना। तो ठीक है सासू अम्मा, तब दइ दियो। अब तुम जो सोच लियो है तो दइ दियो अपन, हाँ, नहीं तब का कीन जाए। अरे वाह, पूरा का पूरा परिवार ही एकदम पागल है। हाँ, नहीं तो चलो अच्छा है, मुझे वो 5 लाख, 4 लाख मिल जाएंगे, अपने बेटे के पास भेज कर उसे यहाँ बुला लूँगी अपना। हाँ, नहीं तो जिसका कर्जा जो होगा वो दे देगा अपना और अपना यहाँ चला आएगा। इंडिया में बिजनेस करेंगे, लेकिन उसके लिए भी पैसा चाहिए। कोई बात नहीं, मैं उसकी भी व्यवस्था कर दूंगी। ठीक है बच्चा, परेशान ना हो जायो, हम जौन है तुम्हार सबका चीज गहना बनवाए द्याबे। हाँ, नहीं तो ना होई तो जौन हमरे पास हमार जौन रखा है कुल सोना चांदी का चीज है, तो ना आपन ना होई तुरवा तुरवा वही तुम्हार सबका बनवा द्याब तीनों जनी। आखिर हुए तुम्हारे तीनों जनी के, तो आपन तुरवा तुरवा बना द्याब, नवा होइ जाई आपन। ठीक है? ठीक है सासू अम्मा, दइ दियो जौन हवे। हाँ, नहीं तो देखी तो परेशान तो रहबे करती हैं बेचरियो, लेकिन अब का कीन जाए, दइ दियो सासू अम्मा। तुहूँ सब पगलानी है, हैं? दइ दियो सासू अम्मा। हे नहीं तो हमरे बहिनी नहीं पगलानी है। अरे बेटवा निकाल के भगाई दिहिस, हैं? 5 लाख रुपया लावे कहि दिहिस, आ ओके बदे तू पंचे मिनहा नहीं कइ पउतू, हैं? नहीं तो नीलू टीलू का कुछ व्यवस्था करना पड़ेगा, ये बहुत दिमाग लगाती है, हैं? नहीं तो बहुत समझाती है मुझे, बेटे से दूर हो जाओ, बेटे से दूर हो जाओ। होने दो इसको बेटे को बड़ा, तब बताऊंगी मैं इसको कि दूर हो जाओ अपने बेटे से। अब बहुत ज़्यादा ये बनती है, इसका कहीं सही से इलाज करना पड़ेगा मुझे। अब वो देखो, इसको पति को बुलाती हूँ यहाँ पर, फिर बताती हूँ इसको, हैं? नहीं तो। ए बड़कई जिज्जी, जाए दियो, का भई बेचारी तुम्हार बहिनी तो परेशान है, हैं? नहीं तो जाए दियो बड़कई जिज्जी, 4 लाख रुपया में कुछ हाथ नहीं। नहीं, देख लियो, बतौती है 4 लाख रुपया में कुछ हाथ नहीं। हमका का करे के बहिनी, जौन मन कहे तौन करती जाओ। चलो ठीक है बच्चा, अब जाए थे हम उनका 4 लाख रुपया दे दिए, अपन कह दिए जाए, जैस मन कहे वैसे भेजवाई दिए, नहीं तो ऑनलाइन जौन सब प्रेग्नेंट करत है वह कह दिए। अरे सासू अम्मा, प्रेग्नेंट नहीं, जौन हवे ऑनलाइन पेमेंट सब करत है। हैं, नहीं तो बोले ना दिहु कहूँ ऐसे। एकदम पागल बुढ़िया है, देखो कैसे बोल रही, इंग्लिश बोलना नहीं आता तब भी इंग्लिश में ही बात करेगी। हैं, नहीं तो चलो मुझे क्या, 4 लाख मिल जाए बस, मुझे और कुछ नहीं चाहिए।